चला गए रहे बच्चा? कहाँ चला गए रहे बेटवा बिना बताए जौन है? हे पापा, हमका माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। हम तुमका सबका अतने साल परेशान करेन, नहीं बताएन कुछ। चला गए रहन, तू पंचे हमका बहुत बोलत रहे, मारत पीटत रहे, मारा हम घर छोड़ के चला गए रहन पापा। लेकिन अब हम सुधर गए, हमका समझ में आइ गए है कि उ कुल जिंदगी बहुत बेकार है। चलो, बहुत अच्छा है बेटवा, सुधरि गयो तो। हाँ, नहीं तो केतना परेशान तुम्हार महतारी रही, हमें रोए रोए परेशान रहत रही हरदम तुम्हरे खातिर जौन है। यहाँ सब घर भर परेशान रहा बेटवा जौन है। और ये मेर दोबारा ना करे, अच्छा? इतना बदला बदला कैसे लागत है सोनुआ? है नहीं तो देखा त बहिनी, 2 लाख रुपया लइके गवा रहे, खाई पी लिहिस, उड़ाई के चला आवा है। कैसे मोटान है खाई पी के। सोनू, कहाँ चला गा रहे बेटवा? यह मेर कब्बो न करे जौन है। केतना सब परेशान रहा तुम्हरे खातिर आए। यह मेर किन जात है बताओ, बिना बताए चला गयो तुम जौन हवे। यह मेर कब्बो न करे बेटा हो। ए बड़के पापा, तुम हमरे बीचे में न पड़ो तो हम कब्बो यह मेर न करबे, ठीक है? तुमहिन पंचे जौन हवे हमार दिमाग खराब करे रहत रहे हो है। बड़की अम्मा करे रहत रही, तुम सब जने मिलके हमार दिमाग खराब करे रहत रहे। मम्मी हमरे कत्ता हमका समझावत रही कि तुहसे सबसे दूर रही, लेकिन हम कब्बो करेन नहीं। लेकिन तू सब जने दिमाग खराब करे रहे, यह के मारा हम यह मेर करेन रहे, जानियो। और एक बात, बड़की अम्मा जौन है, हमका बहुत बोला तो करत रही पापा जौन है, जानियो, वही हमका जौन हवे, वो उनहु के पता रहा कि हम नशा वशा करित है, तो वो तो कब्बो हमका मिनहा नहीं करेन, कौनो चीज को करिन नहीं हवे। वो जौन हवे, हमहिन का वो करती रही, हमें वो करती रही है, पढ़े नहीं जात रही तो कहे ना जा बेटवा पढ़े, कौनो नहीं बाटे, अपन पाछे का चला जाए, दूसरे रोज चला जाए है, यही हमका बढ़ावा दियत रही है बड़की अम्मा जौन है। अब मजा आई मोटका, अब जौन हम कहबे तौने हमार बेटवा बोले। हाँ, नहीं तो देखे मोटका तोहे कैसे मजा चिखाइत है, तो हमार पोल खोलबे रहियो ना। अब देखे तुम्हार कैसे हम जौन हवे हियाँ घर में रहकुत नहीं लगवाइत है। हमार बेटवा अब आई गए है ना, अबहीं ले तो नहीं कुछ बोलत रहिन हवे कि हमार बेटवा नहीं रहा हियाँ। अब देखे मोटका, खोलाओ हमार पोल मोटका हमरे बेटवा से। ई का कहत है बेटवा? भौजी का पता रहत रहा है, कुछ कहती करती नहीं रही, तुमका मिनहा नहीं करती रही हमें कि नशा पाती ना करो। देख लिहो जी, देख लिहो, हम केतना तुमसे कहत रहन, समझावत रहन, वो बोलत रहन, लेकिन तुम मानत रहो, बेटवा के मारत पीटत रहो जौन है। हाँ, नहीं तो जौन है वही के बोलत रहे, हमका बोलत रहो है, तो इतन के में का करिहैं लड़िके, घर द्वार छोड़ के चले जइहैं जौन है। और का पापा, बड़की अम्मा जौन है हमका कुल सिखावत तो करती रही हो, का उनका नहीं पता रहा है? यह इतना कहि दे कि बेटा इका कुल ना पियो, नुकसान करे। अब आज पी लिहो तो पी लिहो, अब ना पियो आगे से। यह मेर के बोलता है, फिर पियत हैं तो फिर ऐसे ये बोल जाती रही हैं आपन। एक दाई हम पैसा चोराए रहन गाँव में, राम प्यारे काका खिया, तो बड़की अम्मा का पता रहा हवे, ये कुछ कही नहीं रहा है हमका, जानियो। अरे मोरी मैया रे मैया, अतना बड़ा झूठी लड़िका बहिनी, अउतै मान बोलै लाग। आही रे दादा हो दादा, बहिनी हमका देख लियो के झूठे फंसावत है, हर बतिये मुकरत बाटे हमका जौन है, हाँ नाही तो। का भौजी, सब जने मिलके हमरे बेटवा के यह मेर तू पंचे बनाई दिहो, आय? हमका तो पता ही ना रहा। अगर आज हमार बेटवा लौट के ना आवत, इका कुछ होइ जाते, तो हम तो जानित कि हमार मलकिनिये बेकार रही हो रही है। अब बेटवा लौट के आवा हो, कुल बताई रहा है, सुधरी गवा है, बताई रहा है, अब ओकर अकिल आई गवा है। तो आ तू पंचे यह मेर बदला ले आते, हमरे एक ठो बेटवा रहा, ओका यह मेर बर्बाद करे में लाग रहे हो सब जनी। हे छोटकऊ, हम भैया इका कुल कब्बो कहबे नहीं भयन है। हमका का पता रहे नशा पाती करत है। ये एक दिन हम खाली देखेन रहे बस इनका, वह जबकि हुआँ छोटका रही हमें, जानो, हम तो कुछ कहबो सुनबो नहीं भयन है। स्कूले में इनके पता चला रहा, तब हम भैया कुछ नहीं कहा करे गए, हम कहन कौन पता इनके दोस्त आए अपन झूठे कहत हुए। आ जब तक अपने आँखी न देख ली, जब तक अपने उसे न कर ली, तब तक काहे का हम अपने बेटा पे इल्जाम लगाई? जबकि इनके दोस्त कहीं रहा तो हम उनका सबका बोलबो भयन कि भैया हो, हमार सोनुआ यह मेर नाई हवे, जानियो। लेकिन भैया हमका का पता ई सोनुआ यह मेर काहे का बोलत हवे, कौने नाता बोली रहा यह मेर। अब कहाँ से पता रही बड़कई जिज्जी काहे के बोलत है यह मेर? जब वही मेर भाई हो करे साथे, तब बोले नाई। पहले लड़िका रहा, डेरात रहा, नहीं कुछ बोलत करत रहा हवे। अब बोले नाई, बड़ा होई गया है, हमारा बेटवा बड़ा होई गया है। ठीक है बड़कई जिज्जी, जौन है, हाँ, नहीं तो अपने बिटियन का तो बहुत तुम सहूर संस्कार करियो। आ हमारे बेटा के देख रही तो ओका चढ़ावत ही रही हो कि पी खाई लियो आज, अब आगे से न करियो, ताकि आज पी लियो तो फिर न करियो, ताकि लड़कवा हमार फिर पिए खाए तो फिर वह तू बोली दियती रही हवे, जानियो। आ सगरा इल्जाम सब जनी हमरे ऊपर लगाए दिया रहे कि हम इका बिगाड़ के धई दिहन हवे। देख लिया भैया, देख लियो तुम्हरे नागे का कहि रहा है सोनुआ, जौन है तुम्हरो हाथ है का बिगाड़े मा। हम तो तुम्हार सबके बाती मा, स्कूलन के बतियन मा आई के जौन हवे अपने मलकिन के ऊपर करि गएन है। ई भागि के गवा है घरा से, तुम्हरे सबके जाति भागि के गवा है, जाने रहो। चलो भइया ठीक है, अबहीं ले हम बिगाड़ दिहन, ओकर दिहन न है भाई, हम गलती मानित है आपन, लेकिन अब तो सुधर के आवा है, तो अब जौन हवे भइया ना कुछ कहे बोले करे जाबे आपन, हम जौन मन कहे तुम्हार बेटवा तौन करे करे, कुछ कहे करे ना जाबे हम अब, ठीक है? इमहन तो तू सब खुश हो? हाँ तो बड़के पापा बोलबो ना करे हमरे बीचे में, बताए दीत है, जाने रहो। अब जौन हवे हम अपने आप का सुधार लिहे हन, तो अब हमरे बीच में पड़े कौनो जरूरत नहीं हवे। ऐका बड़की अम्मो का समझाए दियो कि हमरे बीच में ना परिहे जौन है। हाँ, कौनो बात नहीं है भइया, हम ना परे जाब तुम्हरे बीच, हम वैसे परे नहीं जावा करती रही, नहीं बोले जावा कहीं कुछ, तो अबहिन हम का करे के बोले करे जाबे भइया, जौन मन कही तुम्हार तौन करियो, हमका पंचन के बोले कौनो जरूरत नहीं हवे, जानियो। का हुए लाग हमरे घर ही करे अउतई मान। हाँ, नाही तो। हे छोटकी, ले जाओ कच्छा कमरा में ले जा, जा पानी दानी दे जाई के। आ तनी दूर से हमार नतिया आवा हवे। आ जौन हवे तो पंचऊ का जौन हवे, यहाँ पर पंचे बाती में लगाई लियत गए है। जाओ, उनके बीच में अब ये सब नहीं बोले जाइए भइया हो, तू परेशान ना हो, ठीक है? हम इनका सबका समझाई देबे, ये सब तुम्हरे बीच में नहीं बोले हैं। जा बेटवा, जाओ, जाओ आराम करो जाए के, ठीक है? अब फालतू केहू से बातचीत नहीं करे का, अब फालतू कहूँ आवे जाए का नहीं है। हियाँ कोनो अपन काम धाम देख लिहो, अपन करे। हमहू का बम्बई जाए का है, 5-6 रोज बाद हमहू चला जाए बम्बई अपन। ठीक है पापा, जाइत है, लेकिन बम्बई जाए पहले एक दाईं इनका सबका फिर समझाए दियो कि हमरे बीच में ना परत जइहैं। भइया हो, एक बात और सुनि लियो, अब अगर हमें सोनुआ का कुछ भवा, तो उका जिम्मेदार तुहीं सब रहबो, पहिले बताए दीत है। या तो कुछ बोले कहे ना जाए उका, अब जौन है, अब उ सुधरि गए है, तो उका सुधरे दे कुछ दिन आपन ओकरे, फिर के जाने पढ़ाई लिखाई में ओकर मन लाग जाए, तो पढ़ाई लिखाई लागे आपन। ठीक है भइया, हम कुछ नहीं कहे जाबे, तो बच्चे परेशान ना हुओ, कुछ कहे करे ना जाबे हम। अरे बहिनी, इनके सबके लीला देखि लियो। सोनुआ एतना बड़ा झूठी बोलि दिहिस, आ छोटकी कुछ बोलबे न भई। ई सब कुल छोटकिन सिखाए होए सोनुआ का कि ऐसे ऐसे बोलि दिहो, चलते मान। हाँ, नाही तो। ई कुल का कराए दिहो मम्मी हमसे, हैं? बड़के पापा का बड़की अम्मा एतना नीक हवैं, उनके सबके तई यह मेर हमसे कहो बोले का, काहे का कहो यह मेर हमका बोले का, बताई दियो मम्मी। तुमका ये घर में रहे के है कि नहीं रहे के है शांति से? एकरे मारा कहेन है। और तो हम तुमका जनता है ना अच्छे से ना, है जे कटऊ दलिदरऊ जौन है तुम, हैं? तुमका हम अच्छे से जानित हवे कि तुम्हार नशा पाती नहीं छूटा है, जानियो। हमका ज्यादा ओकरे ना बताए दीत है, जतना हम कहित उतना कह के रहो। अगर तुम्हें यहाँ शांति से रहे के हुए तो ई जाने रहो, नहीं तो फिर तुम्हें यहाँ अब की मार के भगाइन दिन जाबो, सही में भगाई दिन जाबो। अब की अपना से गा रहे हो ना, अब की मार के भगाई दिन जाबो। हम अपना से गा रहेन हवे कि तुम पठाए रहे हो हमका कि जाए के वहीं रहो, जाए के आपन हमका पैसा चोरावत तुम देख लिहो रहे, तो तुम हमका जौन है कहि दिहो रहे कि जाए के आपन वहीं रहो, नहीं हम आपन 2 लाख लेके निकल जाइत, हम कहूँ जाए के नौकरी चाकरी करे लागी, ठीक है? तुम कहो है कि काम धाम करे कोनो जरूरत नहीं हवे, 50,000 लिहे जा, आपन वहीं रहो, हम जब कहबे तब चला आयो, और 1.5 लाख तू ले लिहे रही हवे, हाँ नाही तो। भगवती गारू दलिदरवा, आया मार खाए खातिर हमरे हाथे से तुम, हैं? आया मार खाए खातिर? जब 1.5 लाख के नाम लिहा, 2 लाख के ना, तो तहार मुँहे मुँहे बजाए दे, बताए दीता है। यही के मारा हम नहीं आवा चाहत रहेन है, और को मारे पीटे चाहे ना मारे पीटे, तू बहुत मारा करत हो हमका हरदम में, यही के मारा हम नहीं आवा चाहत रहेन, जानियो। तो एक बात हमारा कान खोल के सुनि लियो, भगवती गारू जौन करेन है तौन तुम्हरे खातिर करेन है। ई घर में तुमका शांति से रहे खातिर करेन कि आगे चल के तोहरे बीच में केहू आवे ना, कुछ बोले कहे ना, जानियो। ई पहिले बताए दीत है। और शांति से रहो, जतना कही तो उतना करो। और 1.5-2 लाख के तो बिल्कुल नाव ना लिहो, नहीं जान लिहो, ठीक ना होई। ठीक है मम्मी, जौन कहियो तौने करबे हम, ना नाम लियाबे और का। दादा रे दादा, ये आवत है, लाओ कुछ नाटक और कइ दी। हाँ, नाही तो। हर बाप आवत है, जानियो, चुप रहे उनके सामने एकदम। डेरा ना बेटवा, डेरा ना, तुमका कोई कुछ ना कहे करे, जानियो। अब ना केहू कुछ कहे बेटवा, डेराओ ना। जौन है, हमार बच्चा 2 साल बाद इतना तुम आया है हियाँ, ओके बाद इतना डेरात काहे का हमार बच्चा? डेराओ ना, केहू कुछ ना कहे। ना हमार बच्चा, डेराओ ना। का भा मालकिन? काहे डेरात है? हे जी, का बताई तुमसे, का तुमसे कही, इतना ही डेरान है कि कुछ कहे के नहीं कहत है। हमका फिर सभे मारे पीटे, गाँव में सभे मारे करे। हम अपन सुधरि गए हैं मम्मी, तब हमका नहीं लागत को हमरे ऊपर विश्वास करे। कोई कुछ चोरी चकारी करे तो हमरे ऊपर नाम लागी आई जौन हवे। हम का करी मम्मी, हम कहाँ जाई, कहाँ रही जाई के? तब से यह सोच सोच के परेशान है, का करी जी, इनका समझाओ कि अब कोई कुछ ना कहे, न करे, नहीं कुछ। काहे के डेरात है बेटवा? अब तुमका कोई कुछ न कहे, ठीक है? गाँव में तुम्हार नहीं रहे हो तब चोरी भय है एक दुई दाईं, तो अब तुम्हरे ऊपर नाम को थोरो लागी, तो डेराओ ना। हम भइयो से बात कइ लिहन, वह भौजी से बात कइ लिहन, दोनों जने जौन है तुम्हरे बीच में ना बोले हैं, ठीक है? तुम आपन मन कही पढ़ाई लिखाई शुरू कइ दिहो, मन कही काम धाम शुरू कइ दिहो, कौनो इमहन कोई तुम्हें कुछ कहा करे ना जाए, ठीक है बेटवा? अब परेशान ना हो, रो, डेराओ करो ना, ठीक है? और केहू कुछ कहो करे तो हमरे लगे फोन करो, जौन है अबहीं तो हम एक हफ्ता हइये हन ना, 7-8 दिन तो अबहीं हम रहबे करे तुम्हरे साथे, तो तुम्हें डेराए जरूरत नहीं, तुम्हें तो दिन में पता चल जाए कि केहू तुम्हें कुछ कहो करे ना जाए। ठीक है पापा। चलो मलकिन, चलो अब इका आराम करे दियो थोड़ी देर, आपन सोए वोए ले तो तिनका सही रहे आपन। चलो। हाँ ठीक है, चलो बेटा, तू आराम कर लिया, कौनो चीज की जरूरत है तो बतायो हम तुरंत, ठीक है बेटवा? अब तुम्हरे पापा हैं जौलिक तौलिक तुम्हें डेराए कौनो जरूरत नहीं है, तो आराम कर लियो। पहरवा जाइत है भगवती गाड़ू, आ कुछ गड़बड़ करे ना बताए दीत है। आ नशा पानी तो अबहीं बिल्कुले न करे जौलिक तोहरे बाप हैं, का तार आदत तो सुधारा नाई है, वो हमहू क पता है, ठीक है? इतना झूठ मम्मी बोलत है, कतना नौटंकी करत हवैं। ए, नहीं तो हम अतना झूठ को थोरो बोल पउबे, न तना हम नौटंकी कर पउबे। चली भैया, आराम करी चल के अब। हे सासू अम्मा, जाइत है अपने नैहरे अब। का दुलहिन, नैहरे जात है? बेटौना नाई है, उसे पूछी उछी है कि अपने मन से तैयार होइके चल दिहो है नैहरे? उनसे पूछिन के जाइत है सासू अम्मा, अपने मन से काहे के चली जाबे नैहरे? जौन है, हमरे भौजी के तबीयत नहीं ठीक है, भैया के फोन आवा रहा तो जाइत है, इनसे पूछे न ते कहिन चला जा, कौनो दिक्कत नाई बाटे, अब घरे कौनो वस्तु है नहीं दिक्कत, आपन सभे हइये बाटे आपन तो चली जाओ। हम कहन बिटियनो के लई जाइत बाटे तो कहिन लिहे जा बिटियनो के, लिहे जा बिटियन, कहिया कहाँ छोड़ के जाबो। अरे मोरी मैया रे मैया, बिटियन के लइके फिर जाती हमें, तो अकेले सगरी टहल हमरे ऊपर फिर आई जाई करे का। हाँ नाही तो अब का करी, तिनके जाड़े में बहिनी सुंदर बढ़िया बैठी रह रहिन, बना बना पाव रहिन, खाए पी लियात रहिन। इनके नैहरवे हरदम हरदम में जवाई रहा करत इनके। अरे दुलहिन, तो तुम अपना चली जा, तुम्हरे भौजी के तबीयत खराब है, अब बिटियन के लई जाब कौनो जरूरी है? अकेले छोटकी हियाँ कतनी टहल कइले जौन है। नाही सासू अम्मा, ये कहिन है कि बिटियन का साथे लइके जायो, अकेले छोड़ के जाए कौनो जरूरत नाही हवे, तो हम लइके जाबे बिटियन का जौन है। ठीक है दुलहिन, लई जाओ तब, भाई जब कहे करे हैं तो लई जाओ, का बताई हम, हाँ नाही तो। चलो बिटिया, चलो, अपन हाली से निकल जाओ, नहीं बसा मिलबो न करी। चलो तो। हे, कुछ बोलते काहे के नाही? देखत बिटियनो के लइके जात है, तो अकेले जन हम सगरी टहल करबै तिनके जाड़े मा, हाँ नाही तो। हम का बोली मलकिन, इमहन जौन है, अम्मा के रोके नहीं रुकी भौजी, तो हमरे रोके रोकी जइहैं? हाँ नाही तो, अब लइके जाती है, बिटियनो के लइ जाती तो का करी हम उमहन? का बेटवा, मोटका का नैहरे पठायो है, अब बिटियनो का नैहरे पठाई दिहो है, जिनके जाड़े में बताई दे भैया, हियाँ अतनी अतनी टहल रहत है, हैं, बाहर गोहूँ वोहूँ अपन ओकरी जाए सींच जाए फिर जौन है, आ मोटका का तू नैहरे पठाई दिहो है। हाँ अम्मा, तो ओकरे नैहरे ओके भौजी के तबीयत खराब को करे वाला नहीं है, तो अपन मोटकी के भाई के फोन आवा रहा, तो हम कहन चली जाओ अपन, और बिटियनो का हम कहन भाई साथे लेके जाओ, बड़ी बिटिया बड़ी बड़ी भई हैं, तो कहूँ यहर वहर छोड़े लायक को थोरो बाटे, जौन है अपन साथे लेके जाओ बिटियनो का, अपन जइहें कहूँ अइहें जइहें, तबे तो कुछ सहूर गुण सीखिहें और जौन है। अरे बेटवा, तो घर मा सभे रहा, उनका चाची रही, हम रहेन है, तुम रहे हो हियाँ, का कहूँ आने घर मा रही है बिटिया, अपन रहती चाची साथे अपने टहल करती जौन है। नाही अम्मा, मोटका जहाँ रही है तहाँ उनके बिटिये रही हैं, और जेकर मन कहे ते अपन बनावे खाए, बिटिया कौनो हमार ठेका लिहे हैं सबका बनावे खवावे खातिर। सबके कहे माई के हम अपने बिटियन के पढ़ाई बंद कराई दिहन, आज हम पछताइत है कि हम अपने बिटियन के पढ़ाई ना बंद कराए होत, पढ़ावत होइत तो के जाने बिटियन के हमरे और दूसर जिंदगी रहत है। लेकिन चलो कौनो बात नहीं है, घर के टहल हमरे बिटिये अपन इज्जत पानी से करत तो करत हैं, तो हमका कौनो दिक्कत नहीं हवे, ठीक है। एक मारा हमहिन कहन मोटकी से लिहे जाओ, अब कौन पता हुआ अस्पताले अस्पताले जाए के पड़े, दिक्कत ज्यादा होइ जाए तो। हाँ, तो बड़े जने जब हम बने चुने पउबे खाना पानी तब दिन करबे, पछिलहरा में ना भुखाई जावा करो। यहाँ पहिले बताए दीत है, जन पठाई दियो है सबका, क्योंकि हम ठेका नाहीं लिहे हन बनावे खवावे का। अरे छोटका, तू परेशान ना हो, हमका खाना पानी ना दिहो तू बनाए के, हमका कौनो दिक्कत नहीं है, ठीक है। हम आपन व्यवस्था कइ लियाबे आपन, हमरे भूख प्यास लागी तो हम आपन व्यवस्था कइ लियाब, हमका तोहरे हाथे कौनो जरूरतो नाहीं है, यह जाने रहो, ठीक है। भैया, ये मेर कब्बो नहीं बोलत रहे हमें, कब्बो ये मेर भौजी के साथ नहीं दियत रहे हैं। ऐसन का बात है कि भैया ये मेर बोलत हैं अब? का रे दुलहिन, इहका काहे बगैर कौना काज रहा तुमका, आय? जब बने पौतू देतू आपन चाहे ना देतू, लेकिन इहका काहे बगैर कौना काज रहा हवे, हैं? मोटकी तो करत रही हवे, तुम्हें पंचन का टाइम टाइम से दियत रही, खवावत रही, उ तो कब्बो एहमे नहीं बोली। तुम्हरा बात तो बहुत बेकार है, यह जाने रहो, हाँ नाही तो। हाँ तो बूढ़ा हम का गलत कहि दिहन हवे, हैं? मोटका रही टाइम टाइम से दियत रही तो उनका दुनो बिटिया ना लागी रहत रही साथे, जानियो। हम अकेले यहीं परेशान हुआ बई। अरे दीदी, आइ जाती गयू, आओ दीदी बैठा आओ। का करी भौजी, ना आई तो बिटियन का पेपर कैसे देवाए पाए? अबकी दाएं और पेपर दइ लिए बा, छुट्टी पाए ना। हाँ नाही तो। वैसे एक बात कही दीदी, आइ जातू है बिटियन, आइ जाती है तो घरा हमार ऐसे भरी जात है। हाँ नाही तो, नहीं अकेले न रही तो घर मा नीक नहीं लागत है दीदी। तुम्हरे भैया जो खेते वेते चला जात है तो औरो नहीं नीक लागत है, यह जाने रहो। अरे चिंता ना करो भौजी, अब हम रहबै एक आध महीना ले, एक दुइ महीना ले रहबै। कहि के आएन है कि तुम्हार तबीयत नहीं ठीक हवे, यही के मारा जाइत है भैया बलाइन है। ई तो कहा शायद छोटकौना से कुछ बिगाड़ है तुम्हरे भैया के, जीजा के तुम्हरे, तो जौन हवे आपन पठाई दिहिन हवे। हाँ नाही तो, नहीं तो बिटियन का हाली पठौते ना, लेकिन कहा शायद घर मा बिगाड़ चलत है, तो मारे रिसिके पठाई दिहिन कि जा बिटियनो के लिहे जा, अपने तिनके जाड़े में हियाँ कहाँ रही है का टहल बूत करे के परी हियाँ सबके ताई फिर। चला दीदी, बढ़िया करी चली आयु जौन हवे। हाँ नाही तो बढ़िया अपन बिटिया पेपर दैले हैं, आराम से पढ़ लिख लिया है जौन है आपन। मामी ला हट जा, हम खाना बनाई अब। आप हटा जौन जा, अम्मा से बतुआओ जाए के बहरिन बैठी के, हम खाना बनाइ लियाबै। अरे नाही बिटिया, अबहीं अउते है, पहिले पानी धानी पियो, सब जनी खाना वाना तो हम बनाए हमन। तुम्हरे अम्मा के पसंद निमुआना भात बढ़िया बनाए हम, चटक के निमुआना, आ भात बढ़िया बनावा है तुम्हरे अम्मा के पसंद। हाँ नाही तो भैया तुम्हरे जाने पाइन बा दीदी, त कहिन कि जौन हवे ले आओ जाए, मटर वटर लाओ, लाई दी, हमरे बहिनी का निमुआना बहुत पसंद है, बनाई डारियो। भैया कहाँ है भौजी, जौन है देखात नाई हमें? अरे भैया तुम्हरे कहाँ गोहूँ सींचे दीदी हो, गोहूँ सींचे लायक होइ गया रहे, कई दिन से कहत रहे, तब आज किंचा घाम भवा रहा, त हम कहन चला जाओ आपन सींच आओ जाए के घाम भवा बाटे। हाँ नाही तो। चला बिटिया चला जा, सब जनी अंदर में बैठो, चले पानी वानी दे आपन पियत जाओ सब जनी, चलो। ओ तो भैया हो रे हमार मजा मजा है। हाँ नाही तो एक बात कहे के परी, का घर से जौन हवे थोड़े दिन के खातिर चला गयन, एक दुइ साल खातिर भैया, तौन घर मा सबके अकिल ठिकाने आइ गवा। हाँ नाही तो अब चाहे जौन हम करब, पढ़ब लिखब चाहे ना पढ़ब लिखब, चाहे दारू पी, चाहे सिगरेट पी, चाहे जौन करबै, और चोरी कहा भैया गाँव मा दो तीन जने और निकरि गवा हैं, चोरउबै हम, नाम उनका सबका लगाइ दीन करबै। बढ़िया अब मजा से जिंदगी जीबै आपन। अरे मोरी मैया रे मैया, अबहीं इकर बपवा ही से कहेन ना दरिदरवा से कि अबहीं कुछ नशा पाती ना करे, लेकिन देखत बहिनी मौत मांगत है आपन ही भगवती गाड़ा। अम्मी हमरे 1.5 लाख रुपया लिहे हवै, अब उन्हीं से मांगा करब, आ जब ना दिया है तो धमकी द्याबै कि ना दिया है तो बताइ द्याब घर मा कि 1.5 लाख रुपया तुम लिहे हो, 50,000 हम लिहन रहे, आ 1.5 लाख तुम लिहे हो, धरे हो तुम जौन हवै। हाँ नाही तो तब तो दिया है हमका रुपया। कब्बो कब्बो तो शक होत है बहिनी कि ई हमरे बेटवा आए कि नाही। आ हिरे मोरी मैया, देखत बहिनी हमहिन का बिलिये के मेल करा चाहत है। रहि जने भगवती गाड़ू का बताइत है हम।